ली, का पाई ली, का खाई ली? तोका कुली है करे के दहिजरा पूत, का कर, कर, कर। हम काम करत करत मरी जाई त दहिजरा पूत लइके आवा, हमरे मुड़वा पे भार एक ठो कइ दीसी। कैसे कैसे हम कमवा करत रहन, ओ लइके आए, एक ठो और लइके आए, इतना इतना खाना खात है, हम कैसे बनाए खवाई दे, हम्मे बताए रे हमार दादा। कही थे बेटा हुआ बियाहवा कइ दियो कि पतोहिया आई तो कम से कम बनाए खवाई, लेकिन नाई करत है। पूरे गाँव में पंचायत करत है, पूरे गाँव के ठेका लिया है, पूरे गाँव के ठेका लिया है। लइके आवा एक ठो बुड्ढा का, वो लइके आवा, इतना तो बुढ़ौती में खात है, तो जवानी में कितना खात रहा होई। बबोधर भाई। हाँ, गिरधारी। देख लियो, यहाँ से वहाँ तक कंडा हमार मेहरारू देखो पूरा पाथे ही। देखा तो? आई गयो। का हो गिरधारी भैया, तहार मलकिन का कहत है? आई गयो। हाँ, आई गया। आया इतना कुल्ले, अमन हो की होर होर के खवाया। तहार तो करनी बनाई दिया, ठीक है? तू हमें कच्चा कह दियो, तू कच्चा कह दियो हम। हम ये मेहरारू सहारा हन बबोधर भाई। हारा ना हन, हम तुहे बनाए बनाए खवाई, तोरे बेटवा के बनाए बनाए खवाई, कही तो अगर बियाह कही दियो, पूरे गाँव ठेका लेके लेके आओ बुढ़ऊ का तू। इतना इतना खाना खाते खाते और लाओ रे पुड़िया, और लाओ रे पुड़िया, कितना एन्ने पुड़िया खवाई। अरे, त तनी कम खावा पिया करो, काहे चार बात हम सुनी तोहरे खातिर। अच्छा, हाँ? ठीक है, ठीक है, कमे खावा पिया, कम नाहीं खाए, खाए। ये नहीं लेके जाओ इनके घरे छोड़ के, उन्हें तहार करनी बनाई के समझो। बहुत होई गई तहार। पूरे गाँव में पंचायत करो तो ठेका लियो सबके तू। गबोदर भाई, हाँ भाई। एक काम करो तू, अब तू चला जाओ, हमार मलकिन तुम्हें ना बनाए खवाए पइहैं, अब तू चला जाओ। कमवा करी घर हो, कमवा करी, इतना तहार हो का होई? नाहीं, तुम्हें अब नाहीं करे के पड़ी, अब ना जाओ, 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 जाओ कराओ। गंदा वंदा सही करी, ओकरे बाद जाई खाना बनाई, गोबर पानी करी, कुल कइली, हम कितना कइली जांगर अपने। अरे भौजी, रहा दियो। कत्ते सुई कही तो लगवाओ, नाहीं लगवाओ, तो एक साल होई गए। और काम करे वो इतना, इतना काम करो, इतना, इतना काम करो। चला, ताकत का सुई लगवाई दे भाई, ना चिल्लाओ इतना। नहीं, तबीयत खराब होइ जाई ता। चला जा, ऐसे तो हमरे खेत में नहीं, तो करनी बनाई दे, समझो? देखे गिरधारी भैया। अब गबोदर भाई, तू चला जाओ अपने घरे। लागत हाँ। लड़कवन का तो हमरे के यहाँ बरस बसर तहार ना होइ पाई, समझेउ? ठीक है, ठीक। हाँ, अब तू इज्जत संभार के अपने घरे चला जाओ। अब अकेले कहाँ काहे तुम्हें खातिर चार बात हम सुनी अपने मेहरारू से। अब तू चला जाओ, ठीक है? ठीक, ठीक। यही दम अब निकल जा तू अपने घरे। अरे हे मलकिन, काहे इतना कर, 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 कर बाजत रही हो? मने हम का कर, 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 कर तुहे बाजित है? लइके आए हो का हमरे मुड़वा फाड़ कइ दिया हो? बस दुइये चार रोज के बात आउर है, ओकरे बाद खेतवा लिखाई लेब, गाड़ी पे लात मार के भेज दियब। यही कुल तू जिंदगी भर किया हो, समझे? यही कुल करे हो। तहार दादा ये किन, तहार बाप ये किन, और तू ही दूसरे के धन दौलत हड़पत हो। का करी? यही कुल भी मामला में हमें ना फंसाओ बीच में। हमें ऊपर जा जवाब दे के तू तो डर है ये ना है। का करी जब यही कुल करत चला है, तब अबहीं तो ये कुल लाग रही मोहतर की यार दूसर कौनो चीज बा। और वैसे तहार लड़का तब रही, वही हम जानते थे कि कौने घर में आए गए। तो जैसे हम हन, जैसे हम हन, जैसे हमार लड़का है। हाँ, तो कब्जिया है तो हो लड़का का, कहाँ हमरे कहे रास्ता चलत है उ दादा? तू काक भी हमरे पुतरा है। हाँ, वो तोहरे तो उतरा है, तहार तो हुआ है, तो तोहरे में होते तो हमरे पुतरी, हमरे कहे रास्ता पे है, तो इधर कूद के कहाँ वैसे जाए तो वैसे भागत है। जाई गबदरक पकड़ी नहीं, भाग जाई तो ना, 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 ये माँ, मैं शामिल ना अब करो, जाई था, जाई था। तू चाहे अगर घर ले, चाहे अगर खेत ले, हमसे ना बतला, ना इतना बजाई इधर कूद। हम भाई, हम शामिल ना कर, हम भाई जाए तो ऊपर जवाब दिया गए। तो का तो डर है या नहीं है? तो का तो कौनो चीज का डर है या नहीं? खाली लालच। का पाई ले, का खाई ली, का पाई ले, का खाई ली। तो का कोरी है करे के दाई जरा कूद, का कर, कर, कर। हम का कह सके थे? हम छोड़ के घर जाए ना सके तो नैहर वाले तो है ये ना है। क्या हमार सहारा बनी है? नैहर वाले तो है ये ना, जाए तो कहाँ जाए? हम कैसे, कैसे तो जिंदगी काटे थे ना। वो एक ठो औलाद के मुँह देखे थे। लेकिन कब तक देखब, कहियो मर जाब, तब समझ में आई तोरे सबका। ले गबदरक पकड़ी नहीं भाग जाई तो हमरे सब कीन कराया बा पानी फिर जाई, पूरा मेहनत बेकार होइ जाई अगर जो भाग गए हो। जहाँ जहाँ जाइत है, घरहू के नाहीं रहि गए, न घाट के। जे जे हुआ तो सबे भगाउते रहा। का है गिरधारी काहे भागा जात हो? तार मेहरारू गरियाए, गरियाए भगाए दी। उतना मन के मुँह पर हम कहि दिए रहे, तो तू सही, सही भाग जाओ। तुम्हें राय का हमरे घर कहूँ जाए के जरूरत नाहीं है, ठीक है? अरे गिरधारी भैया, हमार नसीबिये खराब है। जब से हमार लड़के मार के भगाए नहीं, सबसे तोरे घरा देखे ना है, मेहररुआ गरियाए गरियाए भागे आवत है। हमरे मेहरारू पा ना जाओ, हमरो कुछ ख्याल करो। हमार मेहरारू तो जानत ही बहुत कम खतरनाक ही, जाने? अच्छा ठीक है, तोरे बात ही पे तो ख्याल है, ठीक है। हाँ, तो कहूँ तुम्हें जाए जरूरत ना है। ठीक है, ठीक है। चलो। ठीक। एक शायरी सुनाई दी गिरधारी भैया। सुनाई दियो, तू शायर बात तो पहले रहबे करियो। हाँ। हाँ, थोड़ा कमजोर होइ गयो बुढ़ौती की वजह से। अच्छा। नहीं तो बहुत बड़ा शायर बात रहे हो पहले। अच्छा। हमें, हमें का हुआ, बात गयो? बताओ, बताओ। हमें अपने लड़कों ने लूटा। हाँ, हाँ। कहाँ गाँव वालों में दम था। हाँ, हाँ। मेरी किस्मत खराब है। हाँ, हाँ। जब पानी बहुत कम था। हाँ, तो गबोदर भाई, हाँ। तू बहुत बड़ा नसीब वाला रहे। हाँ। कि सब चुल्लू भरे में निपट जात है और तू बच गयो। ठीक है? हाँ, ठीक है भैया, हाँ, तालाब में गिर गयो, बच गयो। हाँ, हाँ। चलो, अब बैठा जाए कहूँ तो। हाँ, चलो। गिरधारी। हाँ भैया। यार, ठंडी में पहला बार इतना कड़क घाम भय है। हाँ, हाँ। हाँ? ना तो तू बैठ के दिन भर गुनगुनावा करत रहो। अरे, बहुत चलन है, पूरा दहिया ऐठा ही जात है। अरे, अब काहे इतना घबरात हो? यहीं कहूँ बैठा। अरे, बैठो घामे में, घामे में। बैठे तो बैठा, थकी जल्दी है भैया। यार, तू जहाँ होए गिरिन जा तो बैठो भाई। अच्छा, बैठे, बैठे। तो ठंडी के पहला दिन के घाम बहुत तगड़ा निकरा है यार। हाँ भैया, हाँ। हाँ, जैसे ठंडी में ठुठुरा जात रहा, आज वैसे गर्मी लागत है हमरे। तोरे? हमरे तो एकदम जैसे वो आग बरत है दहिया में। आग बरत है? तबे तो लादे हो दुई तीन ठो। वह तो। रे दादा, रे दादा, हमार बुढ़ऊ सही कहत रहे कि तार खाना मर्दा निकम्मा है। हाँ, बताओ, लाई कुल खाना बिलान जात है। हम एका का करी, कतरा घाम सही गवा। हाँ, वह तो दिना भर लेट के पबजी खेलत है, कौनो करम लायक है नहीं। हाँ, हम अकेले काव काव करी, हाँ? हम का बताई, हाँ, वो साग बोवा, धनिया बोवा, सब झुरान जात है। हम का बताई, अकेले पबजी सो जाए। ए अम्मा। का रे दादी रे, कुछ कमा दे दियो, कुछ खाए ले। अरे, हम खेत में कमाई दे, जाते ना वनीत मांग लियो। पबजी खेलत ना दियो। पबजी खेलत है? हाँ। अब तो जाओ, तुमको करनिया बना दिया हम। हम तो इन ले आवे, हाँ। अब तो आए तो चलो, तू खेत सारे चलो तू जल्दी से, उनका जब करनी बनाई दे। हाँ, अपना घास को लैया में आई। हाँ। हम जाए देखी तेरा का करत है, हाँ? नहीं तो दूर का घर करनी बनाई दे, लड़का 2 रुपया ना दे पावत है, अब दिन भर पबजी खेलत है, हाँ। देखा तो यार, कुल झोरा वोरा यार, यार बहाए। दिन भर इनके पबजी सूझा रहत है। ते का रे पर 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 करे है? देखा तो पबजी सूझा रहत है हमेशा। अब सत्या रे तो का करी, खेलबो ना करी पबजी, हाँ, का करी बताओ? हमें खेतवा में साग सब्जी कुल बोआवे, धनिया वनिया, हाँ। कुल झुरान जाते कि नहीं, पानी बिना झुरान जात है। अरे अबे कल ये पनिया चलाए, काहे ना कहा तू झुरान जात है, पर दादा रे दादा, हमारे खेत में सब्जी रे सब्जी, बालमा खेले पबजी। हाय दैया। अरे अब रहाई दे तो गाय बन जाबो गाय हो। अब का बताई तू, तू करम लाई ना रे, का जा बुला लेके आ बुढ़ऊ कमरे। जाई तो बुढ़ऊ बुलाए लाई है। अब फिर चिल्लाए ना कि बुढ़ऊ हाँ, ना चिल्लाए तो कुछ करे लायक है ये ना हो। दिन भर वही बिस्तरा पर, अब तुम वो बुढ़ऊ रे, उन्हों भगा दिया हो। जा उनका बुला, बुला लेके आ रही गिरधारी पूरा, गिरधारी लगा है, गिरधारी पूरा खेतवा लिखा लिए। चल रे, जाबू तक। अरे तू परेशान ना हो, हम जाई तो बुलाए लाई तो न। हाँ, तो जा बुला लेके आओ। लिखवाए पे तू टेंशन ना लियो। हाँ, लिखाई लिया ना। हाँ। जाके तो करम लाई ना रहबो, सुन लियो। ठीक है, हम जाइत है। हाँ, तो जाओ, इलाके जाओ। तनी भरे पबजी खेल ली। अरे दादा रे दादा, देखो यार, देखो। बिन पबजी खेले जात है इनके। बार बार। हमार